दुलहिन, काव कही हम, काव कही, आँखी मा पट्टी बाँधे के चाही। हाँ, आँखी मा धूर झोंके के चाही, काहे कि अब के जमाना के बिटिया का तनिकहु इज्जत लाज नाई है कि तनिकहु इज्जत लाज होए। जहाँ पावत हैं हुएँ उलारे लागत हैं, जहाँ पावत हैं हुएँ पटक के बैठ जाती हैं। हाँ अम्मा, ई तो बतिया सही कहिउ है। पहिलवा के बिटिया रहिन कि वह आपन इज्जत हाथे मा रखत रहिन, सलवार समीज पहिरत रहिन, 2 हाथ 4 हाथ के दुपट्टा कान्हे पर धई के तब चलत रहिन। अब त दादा घमर घमर वैसे कूदत भागत हिन। हाँ, जवानी मा अइसन बेकाबू होइ जात हिन। हे बहिनी, सही कहियो। हई दखिनहवा के नंदिया के देखेन है दादा, गई रहा कहूँ चौराहा पर चाउमीन खाए खातिर। हाँ, लेकिन उ तो दादा जवानी के आगे कोही का जुअरत नाई है कि कोही का जुअर लियाए। हाँ बहिनी, कल्हियाँ ऐसा हमहू गएन है वही के घर के लगिया, त वही मोहरवा पर बैठी रही, त हम पूछबो किहन कि या सुघरा, का करत ही हो, तनी हम दुई चार बतिया मजकवा किहन, त उनु ऐठ के पिछुआरा देखाई के वही लगिया चली गई। हम कहेन, "हिया देखो दादा, ऐसन जवानी मा बेअकुल भई हिन, हमहीं चले गर्ज परा है कि हम इनका बलावे जाई, काहे के लेखा हम बलाई इनका?" तो वह कहित हन बहिनी, जतना ही जल्दी होइ पावे, जैसे ही 10 साल से 12 साल, 13वाँ साल पार करत करत बिटिया का खूँटा मा बाँध दियाउ, तब तो बिटिया एक ठिकाने पर रही, नहीं तो कहाँ ले कहाँ डुडुआई, इज्जती के कौनो थया नाई रही कि कौनो थया होए। बाप महतारी पहिलवे मन बढ़ाए दियत हैं कि बहिनी हमार कमाई कर दिया है तो हमार कदवा भरा रही, भल बहिनी हमार निक करमवा करत हैं, तब माई का नाई खुशी रही। लेकिन नाई, ई नाई सोचत हैं कि हाँ, केतना मुसीबत मा बहिनी हमार परि जइहैं। होई अम्मा, दुनिया का करती है, अपने पीछे भागो, दुनिया के पीछे नाई भागे के चाही। हाँ, दुनिया बहुत बियर चलती है। बियर चलते है हो बड़की जीजी, बियर चलते है, नहीं तो जैसे तनिक भर जवान होती नहीं, तैसे मुँह चिन्हे लागत हिन लवंडा कि कहाँ लवंडा लाइन दियती है, कहाँ पहुँच जाई। अरे दादा, ऐसे हम अपने घर मा देखेन है, अपने घर मा देखेन है बपई, लेकिन ऐसे अखिया मा धूर झोंक लिहन है कि चलो लइनिया दियत है, अपन जइबे करिहैं साझा सकुआरे। तनिक भर पानी काव बरसा कि बिया कटवावे के शुरू लगाए दिहिन। ई नाई कहिन कि गहिके जब अषाढ़ बरसे तब जाए के धान के बैठौरी शुरू कराई। तनिक भर यह बरसा है, देखो अभी छपकुइये पानी है, गठलियो भर नाई पहुँचा है कि गठली भर पानी पहुँच गा हुआ है। हे दुलहिन, जब दिन आई गठली भर पानी पहुँच जाई, तो बहतारू पानी जब आइ जाई खेते में, तब हमें जोखिया आइ के पहुँच जइहैं। खर जोखिया जानत ही हो कि जब पकड़ लियती हैं, तब मसुइया ताहत काट के निकाल लियती हैं। तो यही के लेखा दुलहिन, यह ठीक है, हाँ, कि छपकली पानी है। ए बहिनी, कौनो भजनिया गौतिउ, तो हमरा दिला खुश होइ जात, काहे कि देखत ही हो कि आज इतना दिन के दिन बीत गा, लेकिन एक ठो भजन नाई सुनाई के मिला, बहुत कान तरसा। हाँ, लेकिन एक ठो भजन गाय देतिउ तो बहुत नीक लागत, काहे कि देखो हरियर हरियर सब पेड़ पल्लव है, हरियर खेत है, पानी छपकुलिया है, हैं? तो यह में भजनिया ठीक लागी। हाँ, सवनही सवनहा ना गावो अबहीं। मेरे राम बन बन भटक रहे, मेरी सिया गई तो कहाँ गई? मेरे राम बन बन भटक रहे, मेरी सिया गई तो कहाँ गई? मेरे राम बन बन भटक रहे, मेरी सिया गई तो कहाँ गई? गंगा जमुना तुम ही बता दो, गंगा जमुना तुम ही बता दो, क्या लहरों में वो समा गई? मेरी सिया गई तो कहाँ गई? मेरी सिया गई तो कहाँ गई? गंगा यमुना तुम ही बता दो, क्या लहरों में वो समा गई? मेरी सिया गई तो कहाँ गई? मेरी सिया गई तो कहाँ गई? मेरे राम बन बन भटक रहे, मेरी सिया गई तो कहाँ गई? मेरे राम और पौधे तुम ही बताओ, क्या फूलों में वो समा गई, मेरी सिया गई तो कहाँ गई? क्या फूलों में वो समा गई, मेरी सिया गई तो कहाँ गई? वाह दुलहिन वाह, यह गाना पर तो तुहैं इनाम दियावे लायक रहै, लेकिन का करी, हियाँ खेतवा मा हइन, यही के लेखा हमरे लगा कुछ हइयो नहीं है। हले यह नाई है, एक ठो जौन गटइया मा कंठिया पहिनेन है, यह कंठिया तू इनामी मा रख लियाओ। हाँ। अरे नाही दादा नाही, हाँ, नाही तो तोहार पतोह जान जाई तो पचासो गारी दियई। हाँ, जवन कुछ देवे के होई तवन लाई के तू हमरे घरे दई जायो, आ हम ई कंठिया नाही तोहार रखे जाबै, समझियो? हुनवा प बतियावला से कुछ खास नहीं होला। हुनवा प बतियावला से कुछ खास नहीं होला। करवट फेरी रतिया मा बर्दाश्त नहीं होला। करवट फेरी रतिया मा बर्दाश्त नहीं होला। हुनवा प बतियावला से कुछ खास नहीं होला। हुनवा प बतियावला से कुछ खास नहीं होला। करवट फेरी रतिया मा बर्दाश्त नहीं होला। करवट फेरी रतिया मा बर्दाश्त नहीं होला। अरे बुआ, जब तोहका नाई बर्दाश्त होत है दादा, त हमें बला लिहे होते। अबहीं हमहू सिंगल हईन। हाँ, खाली बियाहवा के लगनिया भर चढ़ी है, तब ले हमही का बला लिहे होते। हाँ, दुरहा मिला अपन टंगड़ी में टंगड़ी बंधाई के सोवे जाती है रूम में माई। हाँ? हाय दादा, रखा, भतीजा हमार आइ के हमरे समनवे खड़ा होइ गए। हाँ, का रे कलुआ, बीचे में आइ के टांगा फाड़ पात है, हाँ? तोहसे हम कहेन है कि हमरे राही में ना आवा कर, तो ते काहे नहीं हमार बात मानत है? कहिया वैसे हम तोहका न ठुआक दिहन, तो फिर कहे का रहा? तोहार जवानी चरचरानी है ना बुआ, तोहार जवानी चरचरानी है, तो एक ही दिन तोहार जवानी हम ठंडवा दिया भाई, जहिया आ जाबू हमरे मोड़ पर तहिया। हाँ। दहिजरू पुतऊ, कहाँ ये हैं, कहाँ हम ही ने? हमार जवानी चरचरानी है, चरचरानी है तो करबे काऊ, हैं? काऊ कइ लेबे? पहले वहाँ तो मोटरसाइकिलिया पर के निचवा उतरा, तो हम बताई थन कि काऊ कइ लेबे, हियाँ केहू नहीं है, अकेले हम हन। उतरा निचवा, हाँ, बहुत जवानी के आगे कोई का पहचानत नहीं है, उतरा। हे भैया, लागत है कि कुछ गलत तो नहीं हमरे संगरी मा कइ जाई, हैं? काहे कि हमार पूरी बात सुन ली है, बतवात रहन हम अपने छैलवा से, हाँ। चली से आज तुहर हम घर ही भाटा फोरी तहन, हाँ, कि जवानी के आगे चरचरान ही, काहे ना एकर बियाह करवा दिया तीन, एकर बर्दाश्त नहीं होती है। अब जवानी काबू में नहीं है, हाँ, कि जवानी काबू में हुआ है, वही खातिर लब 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 किहे है, कटहर लौकी दे दिया, और लंबा लंबा लौकी दे दिया, लंबा लंबा बैगन दे दिया, वही पर बड़ा खुश हो जाई। लेकिन का करे आजी, हमार माई तो समझते नहीं हैं कि हाँ, बिटिया जवान होई के काहे यहाँ वहाँ दौड़ती है, इतना नहीं उनके लोगन का बुद्धि फैलती है। ए कलवा, कलवा, अगर कहूँ माई से भौजी से एक जबान कहे तो ठीक है ना होई। हाँ। तोहार जवानी के काबू हमें देख के नहीं बर्दाश्त होती है कि हमें देख के बर्दाश्त होई। अब हियाँ हम कही हम चलते। हाँ, ए माई, माई रे, आजी, हियाँ आओ, हियाँ आओ दोनों मिली। का हुआ है कल्लू? जहाँ देखो जहाँ तू ऐसे लगाए बजाए रहती हो, का हुआ है? ई जब जवान होई गई ही, मर्द हेरत ही, त काहे नहीं एकर बियाह करवा देती, एकर देह ठंडाई जाए। हाँ, जकरे लगे फोन मिलाई, तकरे लगे कही, "बर्दाश्त नहीं होला।" करवट फेरी रतिया में बर्दाश्त नहीं होला। त बताओ, आखिर एका बर्दाश्त नहीं होला, त काहे नहीं एकर बियाह करवा देती? हम भुलाई गए ना पूरा गाना। हाँ। मारिन में हमार इज्जत डुबाए दिहिन, इज्जत डुबाए दिहिन। आज उनका हम पकड़ के टेंगरी फाड़ देब, का कर लिया खा, जब जवानी के आगे चरचरान ही। कचर दे तोहर पजरिया टूट जाई। हाँ, तोहर पजरिया टूट जाई, इतना जान लिहा, जतना हम खियाए खियाए के तुम्हें मनबढ़ किहन है ना, उतना हम तोहरे मुँह में डंडा खोस देबा। हम तो सोचन कि रहे है दादा, 2 साल, 4 साल और रह लिया हमरे लगे, लेकिन ये कपारे पर चढ़ी जाती है, कपारे पर चढ़ी जाती है। हाँ, दहिजरू पुतवा वाला। चढ़ो, केतने कपारे पे चढ़बा? तोहार माई या तोहार भैया कोई बचावे के किनारे नहीं अइहैं कि कोई बचावे के किनारे आवैं। हे माई, हे माई, मुँह में डंडवा खोस दे, वो बेटवा मुँह में खोस दे। हाँ, एकरे जैसे तनिक भर होई, ऐसे कलवला बरे लागती है। इतना जवानी के आगे चरचरा नहीं, हाँ? इतना जवानी के आगे चरचरा नहीं रे माई। हाँ, हाँ, ई का हो दखिनहा बहिनी, ई का जवन ननदिया पे हाथ उठावत हिउ? हाँ, ई का है बपई? सोचेन बहिनी कि इनके ऊपर हम कब्बो नहीं हाथ उठाइबे, कब्बो नहीं हाथ उठाइब, लेकिन मरद हमार मेहनत पसीना गार गार कर एक एक पैसा लाइ कर हमें दिहे रहती है, हमें महकी काट कपट, काट कपट कई के इनके हम फीस, इनके हम कपड़ा लत्ता जतना ले हुआ थी है, वतना ले हम इनके पुरइत हन। ई ना रहे कि कौनो बाती पे इनका दुख हुआ, लेकिन बताओ, हैं? इनके अजुए से नाई जवानी बर्दाश्त होती है, नाई कंट्रोल होती है। अरे नाई कंट्रोल होती है तो जाए के कौनो खूंटा उटा में टंगरी फंसाए के परी रहो। बताओ हमें, जवन सुनती हैं, जवन ये सब थोड़ी थोड़ी करती हैं कि जवानी ओकर काबू मा नाई है। बताओ हमें, आखिर हम कवन गलतिया किहन है? कहूँ हम मुँह देखावे लायक के रहि जाबे, हैं? हाँ दुलहिन, ई तो तोहार बतिया सही है। ई अपने जवानी के आगे कोही का नाई पहचानत है कि कोही का पहचानत है। अच्छा, उतरा, उतरा सिनवा पहके, नाही तो टूट जाई एक पसलिया, तो फिर जुटाए पा जुटी नाही कि जुटी जाए। का कही बहिनी, रोए रवैया नाई आवती है, सारी के सारी गलती हमरे मर्दे के ठहरती है। हाँ, हमरे मर्दे के ठहरती है। वह कहती है कि रहे दे, 2 साल और रहि लिए हमरे लोगन के संघरी मा, लेकिन हम सोचेन कि चलो ठीक है भैया, लेकिन उदही जरी पूत अगर बियाह करवा दिया हुआ तो काहे खातिर ऐसन बात सुनाई कर मिलत, हैं? जब हिजरी पुतवा वाला भतारी काटब नाई जानती, ते कहतिन कि ओकरे अटते नहीं है, कहाँ से बर बियाह कई दिए? ई नाई जानती है कि भैया मारे महगरई डहगरई के चुआ परती है। अच्छा ठीक है, चलित हन हम कौनो लड़िका दियख के ऑफिस वाला, जवन ये ऑफिस में बैठत होई, वही से अपन इनके रिश्ता जल्दिए में हम तय करवाए दियब। हाँ, जल्दिए में तय करवाए दियब, भले हमार खेत घर रेहन पट्टा में होइ जाई, वहसे हमें कौनो दिक्कत नाई होई कि कौनो दिक्कत होइ जाए। सब साल अगर इनके बियाह ना करवायो बनवारी, तो हम ही घर छोड़ के चली जाबे, लेकिन इनके तानाशाही अब कहीं से हमें बर्दाश्त नाई है। राह चलो तो, घर से बहिरे निकलो तो, कहूँ फोन लगाओ तो, जहाँ होती है हुए, इनके खाली वह जवानी, वह जवानी। कितना जवानी होइ गई रहा तोहार बहिन, आय? क्यों का जवानी नाई बर्दाश्त होती है? नाही रे भौजी, ऐसन कौनो बात नाई है रे भौजी। कलुआ खाली झगड़ा लगाइस है, हमार मुड़वा पिराए लाग भौजी, छोड़ दे हमार बरवा। छोड़ दे रे भौजी, छोड़ दे, हमार मुड़वा बहुत तेज पिराए लाग। अच्छा छोड़, छोड़, उतर करे सिनवा पहके, नाही तो एक तो वैसे पातर दुबर ही, दूसरे कहूँ सुट से परान निकर जाई तो वहू खतिया हकाई के रह जाई। हाँ, उतर करे सिनवा पहकी। आई गए है तोहरे लोगन, नहीं तो आज इनका हम मारी डारी थे। हाँ, मारी डारी, तभी अखिए खाली गायब किहन है, समझियो? देखा बाबू भैया बहिनी लोग, जवानी काबू मा नाई है। हाँ, जवानी काबू मा नाई है दखिनहा के ननद के, कि दखिनहा के ननद के जवानी काबू मा हुए, जहाँ है हुए अपन मौज मस्ती करत है।